बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे कहाँ ही बड़की जिज्जी? देख लो, बड़की जिज्जी बोलत नाई ही, के जानी कहाँ ही। इनके काम रही तो तुरंते जइहें, तुरंते हम बोलब, हमरे काम है तब नाई बोलत ही। बताओ हाल, के जानी कहाँ घुसर गई, नाई बोलत ही। इनके लड़का के बियाह रहा, हम 4-5 दिन के अग्गे इनके खियाँ सब काम करावत रहन। हमरे बिटिया के बियाह है, आज तेलवान है, लेकिन नाई कौनो काम कराइन ही। बताओ, हम आएन खोननी माँगे कि दे तनी मसाला खोन लेई, अब सुनते ही नाहीं, के जाने कहाँ ही। अगर ये दोबारा हमरे खियाँ बड़की जिज्जी गई कुछ माँगे तो हमहूँ दियब ना, जो हमरे बिटिया के बियाह हम खोननी ना दिहिन है, तो हम इनके हम कुछ दियब ना कौनो चीज का, जान लिहो। ये सबके घरे माँग लावत ही, आपन देख होता तो बोलते नाहीं ही। लाइक बाजी और घरे क्या नहीं बोलबे करें। अरे बड़की जिज्जी, कहाँ ही बड़की जिज्जी? ए बड़की जिज्जी। ओहो, ई के गोहरावत है दादा, सोवे ना देत तनी भर। अरे बहिनी दखिनहा, अरे दखिनहा, और का हुआ, का करे गोहरावत रहे? अरे भीतरी कोठरिया में तनी लेटी रहन, सोवत रहन। अब गोबर पानी के के गएन है, सोवत रहन, त मने का करे गोहरावत रहे, कोनो काम है का? बड़की जिज्जी, कब्बे से नाई गोहराइत है तोहरे मोहारा खड़ी, पल्ला बंद किहे सोवत ही, सुनते ही नाई हुआ, कब से गोहराइत है। हाँ दखिनहा बहिनी, सोए तो गबे किहन है। अरे का करे गोहराते, कोनो काम है का? बड़की जिज्जी, मने तोहरे लड़का के बियाह रहा, हम सब काम किहन 4-5 दिन के अगिन, और हमरे बिटिया के बियाह है तो हमार मोहारा नाई ना आघत हुआ। अरे कुछ काम धंधा चलो हमरे घरे कराई लियो। आएन ना कि तनी खोननिया आपन दे देती, मसाला खोन पीस लेत, देते नाई हो। अरे बहिनी, दखिनहा खोननी माँगे आई। अब तो कौनो बहाना करही परी, अब तो बिना बहाना के छुट्टी नाई है। का हुआ बड़की जिज्जी, का बरबरात हो? अरे नाही दखिनहा, कुछो नहीं बरबरात रहे। ई कहना कि खोननिया हमरे घरा है ना, खोननिया ना हमरे भौजी के लड़का पैदा भवा रहा, तो बरही रहा तो मैं लेकर गई रही मसाला खोने, कभी दियबे नाई किहनी। खोननिया हमरे घरा नाई है बहिनी, न तो दे देतन, हमन कौनो बहाना थोड़े रहा। और जौन बहिनी काम करावे कहत हो, हमरे लड़को के बियाह में तो करायो रहा, सही बात है, लेकिन जही से हमरे लड़को के बियाह भवा है 6-7 दिन से, वही दिन से हमरे पेट बहुत झड़त है। यही पाए हम कुछ कई नाई पाई थे बहिनी, सारा दिन ओल्ली रहते, कहूँ गोला हाथी हाथी बनाए खाए लेते बहिनी, इस नाई आए पाई थे, पेटवा हमार बहुत झड़त है। वाह जिज्जी वाह, बहुत बहानेबाज हो। अरे दोबारा फिर न तोहरे बियाह गवन परी, फिर न तोहरे कौनो काम लागी, मोहारा ना हिरकबे का जान लिहो। और तू हमें खोननी माँगे न देत हो ना, तुहें चूल्हे आग माँगे न देत, तू हमें का समझी हो? मनई कहता टोला मोहल्ला में रह के सबके सबसे गरज लागत है, और तू खाली माँग लावत हो, लेकिन देख नहीं जानत हो। आय वाह बड़की जिज्जी, चलो ठीक है, कौनो बात नहीं, खोननी हमें बहुत मिल जाए, दूसरे घर जाते माँग लेबे, लेकिन अब ध्यान रखियो कि हमरे यहाँ कौनो चीज माँगे ही ना आए, नहीं कुकुर लेखा दरियाए तुहें। अरे नाही दखिनहा, गुस्साओ ना, पेटवा हमार ठिकाए जे, दवाई वाई खाबे तब चले अइबे बियाह के दिना। बियाह के दिना अइबे, अपन करबे धंधा काम धंधा और खाबे पीबे और नाई कौनो है। और खोननिया ना है बहिनी, ने कहा के नहीं तो खोननिया दे देतन। उन्हीं भर भौजी माँग ले गई, उनके लड़का पैदा भवा रहा तो उन्हीं माँग ले गई ही सोट वोट खोने पीसे खातिर। हे बड़की जिज्जी, जब तू हमरे खियाँ काम करे ना अइबो, तो हमरे खियाँ बियाह के दिने का करे अइबो? बियाह के दिने तो हमरे खियाँ खाना बनावे खातिर हलवाई लाग रहे, बर्तन माजे खातिर महारा लाग रहे, तोहार कौन काम है? तू हमरे खियाँ ना आयो, ना हम तोहरे खियाँ आए कोनो काम करे, ना तू हमरे खियाँ आयो। अरे दखिनहा बहिनी, गुस्साओ ना, कौनो बात ना है, चलो अब्बे अइबे और का, खाए पी ले तो अब्बे आइत है। ठीक है, हम जाइत हन। आ हमरे अभी चार बोरा गोहूँ पछोरे के है और तीन बोरा चाउर, एक बोरा लाही और मसाला पीसे के है। अतना अगर कराई लेबो तब तो ठीक है, अगर नाई करइबो तब फिर हमरे खियाँ ना आयो। अरे बहिनी दादा, अरे बहिनी, चार बोरा गोहूँ, तीन बोरा चाउर, हरदी मसाला के कूट पीस पाई बहिनी? अरे तुम्हें खाना ना दियो खाई तमन ठीक है, हम कुल कई ना पाइबे। वैसे हमार पेट झरत है, हम ना कह पाइबे बहिनी, रिसी रहो चाहे खुशी रहो। और तू बियाहे में हलवाई महारा बनाए पेबो तो कहूँ हम नाई बनाए पेबे? हमहू हलवाई महारा बनाए लेबे, करो चाहे ना करो, जाओ। हाय रे हमार मई, इतना काम करे जाए कि हमार फिर से पेट झरे लागे। दवाई एको टिकिया नाई दवा रही, काम चली इतना करी। ये हमरे खियाँ का कहीं कहूँ घर अंगना लेप से दिन हमार कच्ची घर अंगना रहा। यही कति चली इनके खियाँ इतना कुल करी, हम बहिनी ना कह पेबे, हमरे बस के नाई है।